एक जने गा हैं खेते में पानी लगाए हैं, कहे चली तो कहेन कि नाही, तू जिन चला। का मनमनात हा हाड़ा अइस? अरे, कुछ ना है। हम कहे वो छोटकऊ गा हैं खेते में पानी लगावे, सोनू। कहे कि हमहू चली, तो कहे, "नहीं, नहीं, तू रह दे, हम जाता ही।" हम कहे, "ठीक है, फिर गा हैं, जाए देख ली।" कहत ही? हाँ। देखा, सोनू तोहार छोट भाई है, आ छोट भाई होत हैं पेट पोछना। आ हमार बात गठियाइ ल्या, जेतना पैसा कौड़ी कमात हा, सब भाइन के पीछे खर्चा करत हा। बिहान उनके शादी बियाह होइ जाए, मेहरारू पाइ जइहें, त केहू आजकल भाई भौजाई पूछत नाय, अउ अलगाइ जइहें, त हम तू होइ जाब खोइया। हमार बात गठियाइ ल्या, जौन कमा रखा चार पैसा, अपने लड़किया बच्चा, अपने भविष्य के बारे में सोचा, समझा? भाई केहू के होते नाय, आ नाही त कल के लिए मूड़े प हाथ धइ के रोब्या, त हमका कहा जिन। अरे, हम कहत ही, का ओकर हियाँ हिस्सवा तो ऐसो बाटे ना। हाँ, त हिस्सवा है, जौन कमात ही, हम तो अपने लड़किया बच्चा के बारे में, अपने भविष्य के बारे में ना सोच पावत ही, उन्हइन के बारे में सब सोचत हा, उन्हइन के पढ़ावे लिखावे के बारे में सब खर्चा कइ देत हा। जब वो पढ़े लिखे रहिहें, जैसे उनका अगुआ रस्तवा देखाउब, पिछुआ वैसे वो चलिहें। अबे हम उनके बारे में सोचत ही, जब वो काबिल होइ जइहें, तो हमरे लड़कियन के बारे में सोचे लगिहें। ई तोहार सोच खराब है। दुनिया में देखत हा का का होत है। उनका भेज द बहरे, जाए परदेस कमाए, चार पैसा आए त दिमाग बुद्धि काम करे, समझे? इहाँ घरे में बैठा है, कौनो मतलब ना है, पढ़ लेहन जौन पढ़े के रहन। तो वही हिसाब से तो फिर हमहू के निकल जाए के चाही। त तू निकल जाबे त घर के कमो के करे? ठीक है, बतलाब उनसे। हाँ, बतला ले, हमका बतला के जैसे होए उनका भेज दे बहरे। अच्छा, ये बताओ। हाँ। काल कहत रहन कि माई के जौन पेटिया रही, ओके ताला टूट रहा, तो निकालू का? चुप रहते, हमका का जरूरत है? हमका लागत है, आज तक का इतना उमर बीत गया, हम कबो 10 रुपये की चीज ना छुए है, तो उहे हमका उनका पेटिया, हमका लागत है इनका पैसा के जरूरत पड़ी होए, ओमे सामान लइ जाए के ये बेच लेहन, बेच के आपन खाए पी लेहन, नहीं कतहूँ उड़ाए होइहें। आजकल जुग जमाना तो खराब चलता है। चला, कबो ये तो पूछे हा? नहीं, पूछे तो ना है, न कबो रोकबे दाब की। तब जब रोक दाब ना के लेकिन काल, हाँ, हाँ। काल अपने जौना कहन कि भैया माई के पेटिया के ताला टूटा है, ओमन गहना गुरिया रहा माई वाला। हम कहे कि ठीक है, हम पूछ लेब भाई। हम तो हुमुरगबो ना भाई, हम तो जानबो ना करी, तो ओका पूछा का होई के बा। ठीक है? ठीक है, पता करब। लाओ लोटो। भैया, आराम है? बुखरवा फिर तेज होत बा यार। का रे? का रे? अरे तनिक पानी ले आओ, बुखरवा फिर चढ़ता है। फिर चढ़ता है? कहत ही, हाँ। कतौ पैसवा देखे ना, दवाइया चलते पैसवा राम भैया जी। और भौजी भले हैं? हाँ भैया, भले। का भैया इनका? बुखार है भैया। बुखार होइ गया है, उतरते ही ना है बाटे। आज धीरे धीरे एक हफ्ता होइ जाता है। बहुत तेज बुखार चढ़ी है। दवाई उवाई ना लेगी है? दवाइया भी ना, तोहसे पैसवा मांगे रहे यार। अब दवाई चल तो। काम खुदा रहन, हम पैसा बदला। असल बात खुद परेशान जानता भैया ना, धाने में यूरिया डाले चाहे पैसवा होता है तो जाए यूरिया डालते। देखत तो हा भाई ही परेशान ही, कहाँ से दे पाए, कहत ही। हाँ। जौन गहनवा माई वाला लेहे रहो, हमका पता चल गया है, वो वीडियो बना के हमका दिखाए देहे रहे, जौन कहू कि ओ चोराए यहाँ सोनू, ओकर तू चोराए रहू, लावा उहे बेच बाच के एनहू कर्जा देई, एनहू देई, भैया के दवाई कराई। उहे भर हम पैसो के सोचे के जात ही, पैसो पउबे लेते, उहे हमहू पैसा के काम रहन। और देखत ही तू सब कुछ दुख लेके अपन गावत है। कहत ही, हाँ। गहनवा बा ना, ओका दे दे रहे अपने माई खिया। अब भैया हमरे लेहन दारू पी के बेच। एक बात बताई भैया, कहत ही, बेटवा भले बीमार है, लेकिन देखा तो ओठे के लिपस्टिक उतरी ना है। ये तो उड़त जमत रहे, जौन गहनवा चोराए हैं। एक ही देवर रहन है, आइस तू गराए यूरिया कहाँ, जौन घौंघियान घौंघियान खाना ना दी, हम बोलाए खियाए। रंग रंग का साड़ी पहने के पैसा है, हमार सब कुछ उधार ले ली है। हाँ, तो आज हमार समय खराब ही है, तू सही बोल ले, नाही तो काहे गहनवा का किहू फिर? हम कहत ही गहना हमार रहन कि तोहार रहन, तू हमरे गहना के पीछे काहे परिया? लड़किया हमार बीमार है, ओका ना देखत गया। अबही कौनो जरूरी देखत है, तू देखत है, लेकिन एक ही देवरवा रहन, ओका खवाऊ नाही एक रोटी, ओका भगाए दू, अब ना अटत है। ओनही पीछे तो हम बिचाई गए, नाही तो आज ई दिन ना देखे परल, लड़किया के अपने ले जाई दवाई कराए ले। हाँ, ओनही पीछे बिचाई गए। कहते भैया, हम चलते, तनी व्यवस्था कर दिया, काहे जानता है, धाने में यूरिया मारे के है। ठीक है भैया, जैसे होए हम तुरंत व्यवस्था करब। ठीक है। ठीक। करे जरूर, नाहीं उड़त जमत यहाँ सब दिन उड़ी जमे, भाई भिखारी बना घूमत है, ओतरे मान के गहना रहन है, एक ही भार रहन, उ खदेर देहन, एक चक्कर में हमका पैसा दे। आज ये जोगाए होतू, काहे कितना परेशानी में रहतू। अरे, तो हम ना जानत रहे ना कि भाई के पीछे सब उड़ाए देइहैं। का उड़ाए दी नहीं? का ना उड़ाए दी? का हाल है भैया? खुश रहो। का भाई का? कुछ नहीं। ये का ननका का? तबीयत खराब हो गया है इनके ज्यादा। एक आखर फोन नहीं कर पाए ना आप हमका? काहे बिना दवाइया के नहीं गए का इनका? पैसे ना आया है वो। पैसा ना रहा, एक आखर तो आया, मर गए रहे, एक आखर फोन नहीं कर पाया है। जितना पैसा लागे, पैसा पकड़ा ही लागे, एका लाई चला। जानता है, इनसी बड़ा ई धन नाही न। अगर ये रही है तो धना बहुत है, ले चला एका। देखे, ए ले चला। भाई है, ने मेहरारू है, गहना तोहरे महतारी के लई जाए नैहरे में दे। भाई अब पी के बेच जाए, अब चलो, जल्दी लेके। चलो। ये नहीं तो कुल लीपे नहीं है। नीक बनी घूमत ही। चला। जा मुँह का पायला।